होटल में ऑर्डर ले है। का करी, हमार बाबू सब कुछ हुआ है। जा, जो, जात है। हाँ, तू पछियान जा, जा। ए, रो पछियान जात हैं। ए, धोई ले। और चली, बहुत काम करे के बात है। एक जने घोड़ाऊ के पता ही नहीं बा, पढ़ाई जाई तो पढ़ते लिखत रह जाई, पता नहीं कौन डिजाइन के पढ़ाई पढ़त हैं, जाना? हमारी भौजी हो। ए, आई गन, का है? कैसन बैठी हो, लाज शरम बाटे? मतलब जिए देवक नाही तू, कैसन लाज शरम हमार निहारत है? गौना देसवा का कहे, कहे कि बदनामी न होए, ऐसन बैठी हो। का कही रे? ए, हमको जाने का हक्का बा हतिया आई गन, लाई ले। सही बा? भूख लगी हो, चला अच्छा खाना दे। हाँ, बदनामी के बहुत चिंता आवत है, जाना, अपने घरे ना है। घरे है, तोरे केहू आवत जात है, डगरा में देख लेही तब। हाँ, ताके बहुत चिंता आवत है, का कहत है? चला खाना दे, भूख लगी बा। खाना दे, भूख लगी बा, कौन लड़िया ढकेल के आवत है ना, वो चली हम खाना दे। अरे पढ़ के आवत है। अरे तो पढ़ के आवत है तो कौन कमाई के नहीं आवत है, रुका हम मान धोई ले, तो दे नहीं ना देबे, जाना जा। भूख लगी बा तो। भूख लगी रहा तो रुका रहा नच के, 1 घंटा, अब जितना दिन पढ़ा उतना देर तक 1 घंटा रुका रहा, माज ले तो। जा, हमरा भूख लगी बा, जा तू बाबू से बताऊ कर। अरे बाबू, लाइन में तू रिहा हा, तू जा। जा। नहीं डरा थे बाबू के, जा बताई दे। काम ना करी, ना चली, हम दई दी खाई के कुठुला फुला रहे। जाने? का करे, हमरा बुढ़ाई आई गई बात है। ये जब नहीं तब पीटता ही रही था। और हमरे घरवा के तो कौनो सुनबे न करी कि चली पिटवाई ले। एक तो हमार पतोहिया है, हमार पतोहिया अपने कर्म में घर में लगी रहे, लगी रहे, हमेशा काम धाम करत रहे। और दू दू ठो बेटा हैं, ओने सारे छुछुंदर के नियन सड़के सड़के घूमत हनी, लुफंगर के संगे। ना सोचा कि चली घरे दुआरे, कोनो काम के नहीं है जी, जान ला, कोनो काम के नहीं। दादी, का है? ई कहाँ बैठा है? छुछुंदर। हाँ? नहीं दिखाता हम कहाँ बैठा है जी? ता तू बैठे थक गए है, बुढ़ाई गए है, चला घरे दुआरे। ई घरे दुआरे ना। अरे तू दुआरे है, चला मोहरिया पूछे, हमरा भूख लगी बा। भौजी, हमरा भूख लगी रहे, स्कूल से हम खाना नहीं दीन है। काहे नहीं देत बाबू? हमार कमाई खात बा, समझा? तू ओकरे से नहीं लगावत है कौन? हम मारी मारी सब कमाई थे। हाँ, ऐसन पतोह लिया है कि खाना नहीं देत है। चुप, सार में हमारे पतोह के बारे में ना कहे। हमार पतोह सबसे सुंदर बा, सबसे सुंदर बा, सबसे गोर बा, सबसे सुंदर बा। हाँ? लाखों में सुंदर बा। तो खाना काहे नहीं देती, भूख लगी बाटे? इस मांगे न होबे बढ़िया से। मांगे हैं। चल फोन देवा, उठ ये बहा। अब हाँ, हमरे भूख हजुए लगी बाटे। तो कहाँ कहते हैं कि काल देबै हम? तो चला दियाओ, हमरे भूख लगी बा बहुत तगड़े। चल हो जा, अच्छा। चल, ऐसन लियाई है कि खानो नहीं देती। पता नहीं कब बुझबुझात रहत है जब नहीं तब। चला घरे, हमरे भूख लगी रही। चल भाई सारे, रुक जाए। तो गरियात कैसन है, बेटवा है तो बाऊ। बेटवा है तो का, दिन भर पूजी का लेके ताठी? पूजी नहीं, हमरे भूख लगी बाटे। चल खाए, बुढ़ाई डर में ऐसे रहेगा थी। नेगा थी, तो ऐसे ऐसे मटक के का नेगा थे? तो का मटका दिखात है? तब का? मटका था ही। जैसे तोने मटका था, ऐसे सोचा था, हमहू मटका था ही। मटके थे कहाँ? अरे ना, आराम से नेगी थे तो बाऊ। जैसन सोचले रहनी वैसन ससुर मोर बाती, जवन सोचली रोज करली रे। का करी भा, बुढ़ौनो हमार आवत होही, का करब? उनके पुटियाए रहब, तो वो हमार हर कमवा करी। जाना है, आजकल ऐसन जमाना बातै के ससुरे के वो बढ़िया से मिलाए रहे, हर हर काम होए। ई के है, अगर लाठी देखउबा, बिगड़बा, झगड़बा, कुछ काम होई वाला नहीं बाटे भैया हरे। हम तो मिलाई थे बुढ़ऊ के पानी, का करी? मिलाए रह तो भाई हमार कमवा दे है, दुल्हऊ से कमवा है, बुढ़ौना से कमवा है, डबल कमवा है। मतलब ये ना सोचा जाए, मतलब कामे के बारे में, काम हाथ बटाए जही बुढ़ऊ हमार, नहीं तो फिर बैठ जही एक दरे खटिया पर। यही खातिर हम लगी है। एक जने देवर हैं, उनकर तो रता पता नहीं रहते। अरे चला जही पढ़ाई, पता नहीं लड़त हन का पढ़त हन, भगवान नहीं जाने। अब हमें अकेले ही अटक के मारी था। आज बाबू आवत कही, कहते बाबू बियाह कई दे, देखा हम बहुत काम कर कर थक गई, आज करिहा फिर आती है, का करी जाने। का करी? करिहा पिराई लगी। जाना हमार तो हताश होई गई। कसरा पतोहिया। ए, बाबू। कैसन भाई है, कैसन नहीं देत है ओके खाना पीना? ए बाबू, बैठा। कहाँ बैठाई बाबू? बैठ जाता यहीं दारे। मुड़े बैठा देते। जाना। बाबू आज मन टनटनान हन, का करवइया हन हो। काय बाबू? एक तो खाना काहे नहीं दे, हमरे कमाई खा जात हो, एक तो खाना काहे नहीं दे हमरे बेटवा के? आज हुई हमार कुल पोल खोल देसी देवरवा। काय बाबू, ई कहत रहन बाबू? हाँ। ए, हम बर्तन धोवत रहन, कहन बर्तनवा धोई ले तो चली देई ते मार तीने के चला आन बाबू, हमार का गलती ना, ना, तोरे का गुस्सा चढ़त है? भूख लगी रहे तब मांगन है। तू तो दे दे, तो है धोई के। अरे तो बाबू टठिया नहीं धोए रहन, धोवन माजन, तब दे हाथ गोड़ धोई के, हम ऐसे ही धो दे दे हाथ में बूसी फूसी सब लगाए रहन। ना रे, एको नहीं माजे धोए रही। माजे रही ना, झूठ जटत हईन। का करी? अरे तू तो ये तो झूठ बोलत है। अरे बाबू, अब देखा बेटवा के कहे ना तू अब हमसे झगड़ात है यार। जाना? झगड़ा भैया, हमार कमाई खाए खाए कुठुला से मोटान है, पली है। ए बाबू, ज्यादा ताव में नहीं आओ ना, अगर हम ताव में आओ ना तो सुसुर के हाथ में हो जाबे। जाना? बेटवा तोहार इतना मोटवाई ना देही। जौन मोटवाई काहे ना देना है, तै मोटवा, तै मोटवा है। ए बाबू, जौन मोट मोट कोचवा के देत है? हाँ? आ जौन घरवा के बनवा बिनवा रहा था, ऊ के खात है? ज्यादा न कर ले, मारो लाठी, टांग टूट गए। बाबू हो, ए देखा तोहर बेटवा बहुत लाल तुरे लगावत उनके कर। लाल तुरे नहीं लगाते, नहीं लगाते ना। ए बाबू, अरे काहे कहूँ मेहररुआ के बिगड़त है, मार चापे पड़ा है। देखा बाबू हमके, तोहर भाई हमके मरवावत हन, का हमके। नहीं भैया, हमरा भूख लगी रही, खाना मांगन तो बासन माज चुकी रही, दिन नहीं। चुकी। घबरा न, तोहार बियाह तो हम अलगन होई जा, टांग उठाई के जाना। अरे तो कहूँ दाई काहे नहीं देते जब ए, बताई, हम टाठी थरिया धोवत रहन, धोई ले तो दे आई थी। थरिया। ए, बाबू लगे चला जब गए। भुखान आवत हन तो भूख न लागे। यही तो बाबा कहा तू रहते। अरे तो तोहू चचरात रहत हो गई। हाँ बाबू, भैया सही कहत है। हाँ। खाना कहीं चला दीवार से दिया पंचायत। कोई भी नहीं, हमारी गलती बात है। हम चली जाते हैं घरे से। बाबू जब हमारा हाथ फूला है ना, एने बेटा ने दिखाई दे, ऐसे खाई के मोटाई जाए। जा। अरे पतोहिया ताई झेल जो। हाँ तो बाबू हम देखा कही था ना भाई, अरे फुसलाए से काम होत है। बाबू हो। का? चला तोहर गोड़वा दबाई देबे, जाना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ? अवल चरचरात रहे, हाँ? कहाँ चरचरात रहे? कहाँ चरचरात रहे? देखे हैं? हम देखा है। ए, अबे चरचरात नहीं तो खाना खा। बाबू। अरे सारे तो वही ना तोरे खातिर लड़ा के आई रहन। तो भूख लगी रही भैया, आई गन तो पटाई न गई। खूब कलहान, बाबू देखिला, देखिला अपने बेटवा के सहूर। पतोहिया से गोड़ दबोगे तू, शरम नहीं आवे चाहिए यार। अरे तो का बाबू देखत है? ये कुल मिला की, इसे तो नहीं, ये कुल मिला की नहीं गई। अरे काहे के मारत है ओके? मारत है बहुत। ये पहले बात कुल कलासी, का तो करे भूखे जरत बा, भूखे जरत बा। अरे डांस बुढ़ाई करत है। तब का? हमरे हगई मुतई के जौन बा जांगर पर उठे बा, डांस करते, डांस करते। अरे मटकत तो ऐसे ही है, बतलात है। ई ऐसे ऐसे जाओ करते रही, गुस्सा रहा है यार। अरे कैसा गुस्सा, गुस्सा। ज्यादा तू ढेर न कर रही, लाठी पारी भर मार फिर, फिर बहुत तो याद करबा। अरे खूब याद कर ले, ले पतोहिया के लेके रहा। चल, चल यार, हम पर जाए। चलो। ए, रुका तो बताई, रुका। कहा भाई? हाँ। उहा, बाबू है ये जाने तो बुढ़ाए दाल में गुस्साई जात है, तो केहू के भाई बकसते ना। तो ओके तो खनवा काहे नहीं देते? ये भगवान, हम कहा थे ना टठिया धो ले तो दे दे, ऐसे ये उहन जाई लावा। ए, तो कुल मिला के एक सार के मारा। हम क्या कहा खाते? मरबा, काहे मरबा? वो खाए भी ना मेरे। हैं? अब आल कहत रहा कि भैया के देखा था, हमार भूख पकाई जाए। हाँ, देख ले बाबू का तहारे सामने एकदम सरासर गलती करत है। जानत रहा कि भैया आई हम खनवा मिलबे करे। बाबू हो, हमारे कहीं तो बोला हम एक ठो पोछा दे, हम दू ठो पोछा देब। हाँ। अरे का खुश खुश लगा है? कुछ नहीं, कुछ नहीं समझा, कुछ नहीं। जो अच्छा खाना दे बाबा के, जो जल्दी, जो, चलो, जो। बाबू जाई। जा, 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 जा। बर्गर भी नहीं ऑर्डर ले है। का करी, हमार बाबू सब कुछ है। चलो, जो जात है। हाँ, हाँ, तू पछियान जा, जा। ए, रो पछियान जा।